चरचरात बाटे सीढ़िया रे, कहीं टूट न जाए। अरे नाही जीजी, देखे में तो नाही लागत बा सीढ़िया कमजोर बा, लेकिन तू चढ़ी हो दादा, पता नाही के जाने टूट जाए। यही मारी हम कहत रहे, लिया जीजी हम तोड़ देई, हमार हल्लुक शरीर बाटे, लेकिन तू जिद्दियान हो कि नाही हम ही चढ़ब, तो चढ़। पकड़त नाही बाटे सही से, यही चरचरात बाटे। पकड़ अच्छे से तब तो हम चढ़ी। हल्लुक शरीर बा हमार, का हम 1 कुंटल का है, तू 2 किलो का हो का? अरे बड़की भौजी डेरा ना, कुछ ना होए, कुछ ना होए, चढ़ गया, दो सीढ़ी खाली और बचा बाटे। जल्दी से तूर के लियावा, बनाए दे, अम्मा के चाय पिए टाइम होत बाटे। जनबई करत हुआ वहाँ जहाँ 2-4 मिनट आगे पीछे हो जाए तो लगे चिल्लाए। ए, चुप रह तू बहिनी गुठला, तू अपने अम्मा के नाम लेके डेरवावत हो हरदम। अबे ना गिरबे रहबे तबो गिर जाब हम। हाँ नहीं तो। अच्छा जीजी पकड़े है, जा जल्दी चढ़ा। दादा कब से हमार हाथ पिराए लगा पकड़े पकड़े। तब तक हम चढ़ी होत ना तो कोहड़ा फूल के का घन पकौड़ी बन गए होत। माई नहीं तो ज्यादा बोलबू ना भाई, ढकेल दे सीढ़िया ये मुँह पे। के जूते हाथ पिराए लाग, अतनी कमजोर है। पकड़ा डस कर। अरे ललकी, अरे ललकी, पकड़े रे, पकड़े रे, छोड़े ना, छोड़े ना, नहीं तब हम गिर जाब तो हमार पकौड़ी बन जाए दादा। अरे मोर माई रे, बड़ा जोर सीढ़िया चरचरात बा, चर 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 चर। हमरा तो बड़ा डर लागत बा है। बड़की जीजी चढ़ा चढ़ा, एक सीढ़ी और बाटे, पकड़े हैं हम, चढ़ गया धम्म से। देखी ललका, देखी हम चढ़ गए। का बस चिल्लात रहो कि सीढ़िया टूट गया, सीढ़िया टूट गया। अच्छा जीजी, तोड़ा जल्दी तोड़ा, देर ना करे अब, नहीं तब वहीं बूढ़ा आ जाई ना, चाहे जून हो गया उनकर। बड़ा सुंदर सुंदर फुलान बाटे कोहड़वा फुलवा, तो किरौना माकर नाय लाग बाटे, एकदम ओसे से भीगा बाटे, कितना नीक लागत देखे में। संभार के भौजी, संभार के, एकदम किनरवा ना आवा, बिचवा में से तोड़ ले। हाँ बहिनी, ई बिचवा में से तोड़त है, और तू तनी चटक के मसलवा पीसू, जौने पकौड़िया बढ़िया आवे, टेस्टी। बड़े दिन से सबके खाए के मन करत रहा, आज शायद बना बा है। अरे हाँ हाँ भौजी, कम से कम 10-20 मरचा लेहे है, खूब चटक के पकौड़ी बने। टेंशन ना ला, खाली तोड़ के लेके आवा। पीस ले बहिनी, पीस ले जल्दी से मसलवा, चाहवा तो बने गवा बाटे, ये कोहड़ा फूले पकौड़ी बन जाए। कोहड़ा फूले पकौड़ी और चाय खाई पी सब जने एकदम मस्त हो जाई। बूढ़ो खाई तो नहु खुश हो जाई, कहिए के रटे रहन, कोहड़वा फुलवा तोड़ ले, कोहड़वा फुलवा तोड़ ले। आज तोड़ ले थे। जीजी, ये टोकरिया रख दे, हम तोड़ तोड़ फुलवा रख। ठीक बा हो ललका, रख दे। सुप्रभात ललका जीजी। सुप्रभात हो दखिनहा। सुप्रभात गुठला बहिनी। सुप्रभात दखिनहा भौजी। उठ गयो दखिनहा, कैसन बा तोहर तबीयत? अरे हमार ललका जीजी, तबीयत एक जिन पूछा हमार दादा। आज नहीं का हो गयो बाटे, हमके रतिया भर नाय सूते हैं। पेटवा जौने मेर के मिमोड़ मिमोड़ पिरात बा है ना, कि रहाइश नाय बाटे। ई करवा चौथ के दिन से ही हमार हालत खराब हो गया बा। लागत हम नजराए गए का हुई दिन। इतना पहने ओढ़े रहे, सुंदर लागत रहे, गौवा के मेहररुआ अखियाए दिन का ललका जीजी। हाँ दखिनहा भौजी, तू इतनी सुंदर है ये हो, तू रची सज संवर ले तू तो और अच्छी लागत हो, नजराए गवई होबू। आज रह जा तो और नजर झरवाई देई थे। हाँ बहिनी गुठला, हमहू ये बोले वाली रहे, चली जा तू मंगरू काका की है, नजर झरवाई दे तू हमार। ठीक बा दखिनहा भौजी, जा अच्छा नहाए धोई ला और आवा, आवा देखा बड़की भौजी कोहड़ा फूल तोड़त बाटी पकौड़ी बनावे खातिर। नहाए धोई के आवा तैयार होई के तब चाय पकौड़ी खा। अच्छा लागत आज बड़की जीजी कोहड़ा फूलो पकौड़िया बनवाए देही। कहाँ है ना माँ बड़की जीजी, तनी देख ले, दर्शन कर ले उनका सुबेरे सुबेरे। बड़की जीजी, ए माँ बड़की जीजी, सुप्रभात माँ बड़की जीजी। सुप्रभात तो हो कि दखिनहा। अब लागत कोहड़वा फुलवा पकौड़िया बने जाए ना जीजी। हाँ हो दखिनहा, बड़े दिन से खाए के मन करत रहा, आज शायद बन गए कर। दखिनहा हो नहाए धोए ला, नाश्ता पानी कर ला, चला अच्छे से दवाई लेके चली आवा। उधर धान के कटनही पिटनही आवत है, काम बहुत ज्यादा बा है। ऐसे तोहर तबीयत सबीयत खराब रहत, कैसे काम धंधा होए बतावा? हाँ हमार ललका जीजी, तू सही कहत बाटू, ऐसे थोड़ी चले वाला बाटे। आने साने कटवाई पिटवाई बकिये बा है, लव नहीं कुल, हमहू टेंशन हो गया बाटे। चलो दवाई लेके आई थे, बहुत हो गया नौटंकी। दवा दुआ दोनों कराई तब ठीक हो जाए जल्दी से। हाँ रे दखिनहा, ठीक है, जे तो कुल मिला साथे मिल के धान उन काटा जाए, पीटा जाए, मस्ती किया जाए खूब। हाँ हमार बड़की जीजी, तीनों जने मिलजुल के ऐसन काम धंधा किया जाए ना कि गाँव वाले देखते ही रह जाए और झट से काम हम सब सपर जाए। हाँ हमार बड़की जीजी, यह धान कटवाई में वही खेतन चाय पकौड़ी कुल हुई बने, वही सब जने खाई कटी, खूब मजाक मस्ती होए। हाँ सही कहा थे ललकी, वही चाय पानी होए और कामो जल्दी सपर जाए। लौनही बिनवही कह के बढ़िया से पार्लर में चले के फेशियल वेशियल करावे के। अरे चाय पानी मिले हो हलवाई बिटिया लोग, का करत जात हो तोरे लोग? अरे सासू अम्मा, बड़े जल्दी तोहे जूड़ी आई गे दादा। साल ओढ़ लिहू, टोपी लगाए लिहू, हम तो सोची कौनो चोर चक्कार हन। भल भा की अवते तू बोल दहू। हाँ हाँ घुपटारा, तोरे लोग के आगमा तो हम चोर चक्कार होए गए है। हम तोरे लोग के ना जवन पट्ठा है क्या? हमरे लिए अभी जूड़ी नहीं आए, हमरे लिए बहुत काफी बाटे इतना जूड़ी। ठंडी हमरे लग जाए तो दवाई दर्पण करत जाबू, हैं? अगर हमरे ठंडी लग गए तो? चाय पानी तो टाइम से मिलते नहीं बाटे, मने सुबेरे के 7 बज गए, अभी तक ना एक गिलास पानी मिला ना एक कुला चाय मिला। अरे राम पर जब खटिया हगा मुतब तब तोरे लोग कैसे करत जाबू? बुढ़िया खाली खुजाई भर दे, एक बात बोलबू तो चार बात सुनावत। बाथिन। नाई सासू अम्मा, बहुत अच्छा करत बाटू, ठंडी में जौन अपन हिफाजत करत बाटू। नहीं तो ये उमरिया में जेके ठंडी लग जाए ना, तो बचे नाही, स्वर्गे सीधा सिधार दे। अरे मोटका, सुबेरे सुबेरे नीक भाषा जिन बोलू, यही मनाओ कि बुढ़िया कब जाए, कब हमने के राज आए। का करत बाटू छपरवा पे? अबहियाँ हम छपरवा छवाए हैं। अने छपरवा तू तोरबे हो का मोटका? अरे सासू अम्मा, हम अतना थोड़ी न वजन है कि हमार छपरवा वजन न संभाल पाए। और आ जाब लइके। ऐसन बात नाय बाटे, कोहड़वा फुलवा रहा, अपनो कहत रहू बहुत दिन से पकौड़िया खाए के। हम आज सोचे कि लिया तोड़ के बनाई दे। और घर में केहू नाय रहा छपरा चढ़े बिना? ललकी चढ़ाई दे तू, दखिनहिया चढ़ाई दे तू, गुठली चढ़ाई दे तू, कलुआ चढ़ाई दे तू, माने तोहार चढ़ब जरूरी रहा छपरवा पे? माने तू काम बढ़ाइबू? अरे अम्मा, का सुबेरे सुबेरे बोलत है, दिन खराब होइ जाए, जात फालतू मत बोल। कब से कहाँ टूट जात बाटे छपरवा, भौजी चढ़े, कब से चढ़ के तुरत बाटे। तोराए के अब लइके अउते ही, कौने ओरी टूट जात तोहार छपरवा? हाँ, नहीं तो सबेरे कौआ गोहार करे रहा तू। हाँ, हाँ माई, बोलबू काहे ना तू भौजइयन के तरफ से? नहीं, नहीं, हम लड़ाका है, हम लड़ाका होइ गई है, मतरिया अब खराब होइ गई बा। भौजइये बड़ी नीक है तोहारे आज। चुप रह तू बहिनी गुठला, जनबे करत हू अपनी अम्मा के आदत, रच के लुक्की लगाए दे, भग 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 बरे लागत हिन। अरे शांत रह गुठला बहिनी, उन्हें बोला जिन कुछ। अच्छा ठीक बा अम्मा, जा, जा, जा बाहर बा, वहाँ कौड़ा ओड़ा बार दे, तो बैठ के तापा। तो लेके आवत है पकौड़ी और चाय नाश्ता तोहर। अब तो बटबे के है घुपटारो, हम तोरे सबके देखे नाहीं आई है, ये बैठे नाहीं आई है, जाइत हम। के आवा जा चाय नाश्ता जल्दी से, नहीं तो हमार खराई हो जाए ना तो बताओ तोहे सबके नीक के। हाँ, हाँ, सासू अम्मा, जा, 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 हम लोग लेके आते नाश्ता पानी तोहे बिना, जा। हेलुआई लोग के बिटिया, इतना ठंडी पड़त बाटे, कहा जातिन कि कौड़ा ओड़ा बार दी, बुढ़िया बैठ के तापे। चाय पानी समय समय दे दे, नाश्ता पानी रच के देखभाल कर दे। ठंडी लग जाए तो सही में उलट के आवे। लेकिन काहे देबे करी इन्हन, ये तो कुल चाहते ही इन्हन बुढ़िया कब टपक जाए। आवा हमार बड़की जीजी, उतर गया, होई गया, होई, आवा। हाँ, हाँ, आई थी दखिना, होई गया, अब तोरा आ गया खाए भरे के।